भैया। अरे हटो, हटो यार, मैं यार सामान लेकर बहुत जल्दी में आई। इतना इमरजेंसी बाटे ना? हाँ यार, बहुत जल्दी है, काहे कि हमार तबीयत खाओ माँ कसम। तो का हो गया? अरे यार, पेट जलत बा कलिए से यार। तो कलिया दवाई तो लिख के दिए, तो खाबे नहीं कियो। भाई, वो कुल दवाई हम नाहीं खाई यार। क्या बात भैया, दवाई दियो तो तनिका। ये इनके लोग आए के बझाए देथिन हम्मे। अब टाइम पास करिए 1 घंटा। कलिया इतना बढ़िया दवाई दिए रहे, जा तो लोग के लैट्रिन बंद हो जाए। नहीं यार, उ कुल बेकार दवाई लाए खवाइबो तो का होई? ए देखो भैया, अब बढ़िया दवाई दियत हैं। तो ले लियो भैया दवाइया। हाँ, तो दवाइया आने आई तो लेब तो जरूर है। अब जौन हम दिए रहे, तो बनाया यार, तो नाही, वो नाही ठीक है। अब दवाई खाओ भैया, जाओ देखो आराम हो जाए तो ठीक है। हाँ, तो ओका खाए खातिर लेबे किए ना तो आराम नाही होई। तोर लोग आके बझाए देत हो, हमें टाइम पास करवा देत हो, एकदम से बहुत बुरा लागत है हमें। तो खाओ दवाइया, देखो आराम होता कि नाही, दवाइया तो आराम है। जाए घरे पानी लेके तब खाओ। कौन है ये लोग? हाँ, बस जाए तो खाए थे। कहाँ से आते हैं ये? जाओ, साइकिलिया जाओ ना, वहीं हो जाई, जल्दी जाओ दवाई खाओ पानी के साथे। हाँ, हाँ, जाए थे भैया, हाँ, जाए। नहीं तो पैंट के हम मारो। अरे तो भैया वो कहाँ गए भैया तोरे? गई घरे बहुत। अरे यार, बहुत बढ़िया दवाई दे रही भाई, हमार तबीयत सही हुई एकदम। खाओ माँ कसम। सोचत रहे इनके दुकान खरीद ली। सुनो, इनके तो मतलब, वो अलग ही लेवल का बंदा था। तो दवाई दी ना तार भैया, तो ये मतलब ठिकाई गए इनके। हाँ, तो एक खुशी में आई, कौन पता था दुकानिये खरीद ली। इनका काम वाम बढ़िया बताओ यार, अंबानी बने के जान तो। अरे यार, तो हमारो रोजी रोटी चला जी बाबू। हमहू तो यार, हम रोजी दुकान करें, रोजी रोटी कत्ती। अब तुम्हें दे दिए दुकानिया हुए। ये कहाँ खुलवाई दी, भले तुम्हें रोटी खुलवाई दी। नहीं यार भैया, तू दूसर खोल लियो ना, हमें यह दे दियो ना, बेच दियो, जो दाम वाम बताओ, खरीद ली। ये लिए तीन है ना, तो दवाइया बहुत बढ़िया दे दिए हैं। कहा था कि हम दवाइया बेच के हम अमीर बने, अंबानी बने। अंबानी बने। तो तू अगर दुकान ले लेबो, तो ये कहाँ जाएंगे? हम कहाँ जाए? अरे, तो ये दूसर खोल लिया ना। अरे यार, तो तुम्ही खातिर दूसर खुलवाई दिया ना। नाही तो नाही जमीना, ये हमें बढ़िया लागत है दुकनिया। हाँ, ये लेबे है। तो दाम ऐसा बताए नहीं कि ले ना पाइबो। अरे काहे ऐसे बता, चाहे जैसे बताओ, दिक्कत ना है, हम खरीद लेब। अंबानी है ये हम। अंबानी नहीं यार, अंबानी नहीं, अंबानी बने का है। अंबानी हो, आधा आधा अंबानी बाप बने का तुम्हें। तब भैया, तोहरे भैया कहिया आई हैं यार, डील उल करे का, इनके दुकनिया तो आज खरीदे का है। डील करे का तो कल शाम के आओ। हाँ, तो कल बिहान आई है तोहरे भैया ना? हाँ, कल। हाँ, तब बिहान ठीक है, बिहान आई थे। सुबह में आई थे ना? हाँ, ठीक है। तो मने दुकनिया ले लेबो? हाँ यार, ले लेब यार। अभी खाली तो बढ़िया दाम लगा दिए, बस हम खरीद लेब। तो छोट भाई उनके, अब उन्हें मालिक को नहीं हुआ, आई है तो पता चली। हाँ, और का। तो उन्हें मतलब कही लो क्लियर, दुकनिया बेची है कि नहीं बेची है। हाँ, तो अब खरीदे परबे करी। चलो तब। हाँ, बिहान ठीक है, मुलाकात हुई शाम के। हाँ, ठीक। बिहान कहाँ पे, आज समूह कहीं है ना? हाँ, देखो, आ जाइए तो आ जाए, नहीं तो बिहान से। हाँ, समूह कब हो जाए मुलाकात। ठीक है। तो चलो दीपक भाई, चलते हैं अब। हाँ, ठीक। बिहान फिर, आज फिर मिलो संझा के। हाँ, ठीक। देखिए दुकान हमने बेची है कि नहीं बेची है। ठीक है, तब चलते हैं। चलो।